दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे। दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे। बड़ी महंगी पड़ेगी जुदाई, किसी से कोई प्यार ना करे। बड़ी महंगी पड़ेगी जुदाई, किसी से कोई प्यार ना करे। दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे। दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे। का बताई बहिनी, का ना बताई हम। काल से यही जान लिया, ना कुछ खाए के मन कहता है, ना कुछ करे के मन कहता है, ना केहू से बोले के मन कहता है, ना केहू से बतलाए के मन कहता है। का जानी का होइगा हमरे जियरा में। ऐसे जान पड़ता है कौनो पिंड रोग लाग गए बा। जान पड़ता है हमरे पिंड रोग लाग गए बा। ऐसे न जानी का होइगा, न जानी का कइ दिस बनवरिया उछिन्नी काटा हमरे जियरा का। नहीं तो नीक नीक खात रहेने, लड़ लेत रहेने, खा लेत रहेने, पच जात रहा हमार। लेकिन हमार काल से हमरे जान पड़ता 100 डिग्री बुखार धइ ले बा। हे भगवान, न जानी का करइया बा हमरे सतवा। का करे, का ना करे। हम तो जितना जियरा अपने दुखा भुलावा चाही थी, उतना ही दुखा डाल दिया था लाख वाली खपड़िया पे। अब बताओ, पहले तो नंदिया बूढ़ा से तो लड़ के निपट लेत रहेने, लेकिन अपने सौतिनिया से कैसे निपटब बहिनी हम लड़ के? सौतिनिया लाइके हमरे छतिया पे बैठा दे उछिन्नी काटा तो, ओसे कैसे निपटब हम? हाँ बहिनी, का करी, का ना करी। आज यही जान लिया बहिनी, सारी रतिया ओंघइये नहीं लागी है हमरे। यह करौटे, वह करौटे, ऐसे सारी रतिया बीत गए बाटे। ये हमरे ओंघई लाग गए कि हम सोए हुई। अब भिनसार होइगा, अब भिनसार होना है, हमार कुछ करे के मन कहता, देखत हो, कुचरी ले लेन बैठी है डुड़ुई पे, हमार कुछ करे के मन नहीं कहता है, कौनो टहलिया में ज्ञाने नहीं लागत है। वही बनवरिया उछिन्नी काटे के बतिया हमरे सोच सोच आवती है, वही बात, वही बनवरिया के। केतना टारी टार दिमागवा पर से, लेकिन वही के बखरवा, वही के बतिया हमरे दिमागवा पर नाचती है, नाचती है, कल से नाचती है। जा, न जानी का कइ दिहिस हम कई, न जानी कौन कौन रोग पा लेले हन अपने दिमाग पे हम, वही कहे। जरे सब बतिया तो हमसे बर्दाश्त होइ जाते, लेकिन जवन बतिया कहीं छोड़े का, छोड़े वाली बतिया तो हमरे जान पड़ता है, वो तो हमरे करेजा में गोली लाग गई बा बहिनी, वो सालत ही है। हमका छोड़ दे तो हम कौने घाटे लागब जाई के, केकरे गटई लागब, उछिन्नी काटा हमका, छोड़े छोड़े कहता है। हम बहिनी इतनी खराब यही, इतनी गई गुजरी होइ गई यही, टहल नहीं करी तो केहू से सुंदर ही नहीं ना। काऊ भाई हम भगवान हमका कहता है छोड़े का। हम उनकी माई का नाई बनाए खवाइत, उनकी माई बहिनी टहल नहीं करीत, उनके सेवा नहीं करीत। कवन कमी बा हम भगवान, हम कवन कमी है कि उनके सेवा नहीं करीत, छिन्नी काटू के, उनका नाई बनाइत खवाइत, कपड़ा लत्ता नाई धोइत चाटित, कवन ऐस कमी कई देहन कि हमका धिक्कार दिहिन वे। जस के हो अच्छे के हो, का भगवान देखत है, मनई चाहे देखे चाहे न देखे, ऊपर वाले देखत है, केकर गलती बा, केकर नाई। हमार तो ये मन कहता है बहिनी, ज्यादा हमरे गुस्सा लगवाए तो जा ताला इनारा ले ले, छुट्टी पा गई है, ले ले ये रही है जेकर आए कोई, बस संतोष है हो जाए। बस कहूँ जाके ताला इनारा लिया, और का करबे, कहाँ ले हम दुख सहबे, हमरे हिम्मत ना न इतना सहाय का, इनके महतारी पूतों के, बेटों के, बिटियों के, सबके, हमरे हिम्मत ना न, हम सबके दुख सहा करबे सारी जिंदगी। जा, जेके जौन मन कहे तौन करे, जेके जौन मन कहे ना करे। कहूँ जाके हम बही बिलाई जाब, लेकिन इनके घरे रहब ना। ऐसन करिहे तो हमरे साथे। हाँ, ये बता दीता है। अब मजा आई बा, अब बढ़िया मजा आई बा मटकनो का। अब बैठ के मूड़ पे हाथ धइ लिए रुआ में। अब रोए कुछो ना होए हो मटकनो। अब तुहे रोए कुछो मिले उले ना, रोवा ना तू। अब तू आपन रास्ता नापा सीधे सीधे, जानियो। चला मस्ती लिया कहूँ बैठ के। बहुत हमार जीव जारी बाटू, ना तोहरे साथे जब से रहि के, ना खाए के सुख जाने, ना पहिन के सुख जाने। न तोरे साथे रहि के सुख जानेन। जा तू आपन रास्ता देखा। अब हमनी दूसर बियाह कइ लेबै, दूसर मेहरारू लाइ लेबै, तबे हमें सुख मिले हमरे शरीर का, नहीं तो हमरे शरीर का सुख ना मिले मोटकनौ। जा, जा, मुँह हिलगा के बैठा, चाहे थूथुन हिलगा के बैठा, हमसे कोनो मतलब नाई ना। अरे वाह मम्मी, मम्मी, कहाँ गयो? जानो कलुआ गोहरावत है का कहूँ, का जानी कहाँ गए, हमरे दखिनाई ना देखाती है, कलुआ गोहरावत है का। बड़की अम्मा का इतना दुखी नजर आवती है, मुँह हिलगाए बैठी है ढूढ़े सुबेरे सुबेरे, आखिर का है? इस बात के बोल दे बागन के सोच में पड़ गए हैं, कोनो बात तो जरूरी है, पता लगावे परे, बिना पता लगाए तो ठीक है ना। का है, काहे बड़की अम्मा मुँह हिलगाए बाटी? चलता ही पूछब बड़की अम्मा से। अब मम्मी के हेरे ना जा, पहले बड़की अम्मा से निपटब, तब फिर मम्मी के लगे जाब। कलुआ आइगा, जाई भाग जाई, नहीं तो देख जे तो कहे वहाँ झाँकत है चुप्पे चुप्पे बापा वही वरिया से। ओकर अँखिया बहुत तेज है कलुआ ससुर के, इतना तेज है का बताई। अरे बड़की अम्मा, बड़की अम्मा, का है हमरे रहते हुए तेरे चेहरा पे ये थोड़ी थोड़ी क्यों मुरझाहट आ गई है बड़की अम्मा? अरे कल्लू बेटवा, एका जिन पूछा, एका जिन पूछा कि काहे हम दुखी है इतना, नहीं तो बता दे तोरे बुखार धैले भैया हो। ओ बेटवा, एका ना पूछा कि हम काहे दुखी है। अरे हमरे ऊपर दुखा परा बा तो दुखी है, तो काहे दुखी हुई तो भैया। अरे बड़की अम्मा, केकर हिम्मत परी तू इतना दुखी करेगा? हमें एक दाई बता तो दियो, ओकर हम दिमाग शुद्ध कर दी चली। के आ बप्पा, बप्पा तो दुखी के बाटे, खा खा के बप्पा, हमका बताओ तो। अरे कल्लू बेटवा, का बताई, का ना बताई, तोहरे बप्पा जौन है, तोहरी ताई दूसर बड़की अम्मा लावत है, दूसर बियाह करइया बाटे भैया हो। और का बताई, लड़का है, तुसे बतावे के चाही कुछु, लेकिन जो खुद खुद जिद आए के पूछत है जिद आए के, तो का करी बताई ता। सुन लिया अपने बप्पा के करतूत तू भैया, ऐसे करत है तोहार बप्पा। कलिया चुप्पे चुप्पे बतलात रहे, हम सब सुने ने। कलिया से हमरे दिमाग पर के बतिया नाचती है ऐसे। अच्छा, वही के बाद समझेन का हम? बप्पा का हम कई दिन से देखी थी। बप्पा चुप्पे न चुप्पे न जानी कैसे बतलात ही और हरदम बिजी रही है। जब बाहर में रहिए, कहूँ बैठा रहिए, केहू दुआरे मोहारे, नहीं खेते सवाने में अकेले बैठा रहिए, तो इनका फोन चला करत है। इनका देखी तो बतलाते रहत बप्पा। मुला हम गौर नाहीं कहेन, कैसे बतलात है इतना। हम कहन हुए केहू अपन यारी बहुआरी वैसे बतलात है ये बप्पा। ये तो नहीं जान के लौंडिया से बतलात है। नहीं तो हम इनके बताई, इनके खबर लीत बप्पा का। लेकिन अब लिए बड़की अम्मा तू चिंता ना करा। अब देखा, वही लौंडिया का नंबर ना लेहन, तो तू कहो, और नंबर लाई के, तो ओका हम 50 गारी दियब। नहीं तू दिहु, तू का लग दियब नंबर हम। तू घबरान काहे बाटू बड़की अम्मा? ए बप्पा जौन अपने मन के भा बाटे, बहुत इनके केहू बोले डांटे वाला इनका नहीं ना। अरे बड़की अम्मा, बूढ़ी से ना बताओ, बूढ़ी से ना बताओ कि बप्पा ऐसे ऐसे बतलात है, हमका समझा लिया। का बताई कल्लू बेटवा, बूढ़ी तो तोहार सबके गुड़ के कोल्हू बाटी। और कबो अपने बेटवा के समझी कि हमार बेटवा खराब है, आज समझी है, वही तो चढ़ाई बाटी। वही ना बोलिए भैया हो, जाने कल्लू, वही ना बोलिए, चाहे उनके बेटवा आग मुते, चाहे मुते पानी, उनका सब अच्छा लागत है। जे नीको रहे, चाहे बेकारो रहे, उनकी तो सब अच्छा बा। हमार खराब ही है, हमका कहा तू नहीं सही है, तू खराब है, हमार बेटवा नहीं खराब है, यस ये है भाई। अरे वो मोटकी, मोटकी, कहाँ हँसी आ जाता? चल, चल, खेते पादर उठावा है। सुबेरे रहे तो चार बूंदी बरसे, तो जौन कटा बा, वो चार दाना हरी हरी होइ जाए। तो ले ओका बटोर के बाँध के इकट्ठा कैली। चल जल्दी साथे, चल हमरे साथे। कहाँ बनवारी बेटा ट्रैक्टर वाला आवे, लइके आवत है कि जना को दाई लिए, जल्दी से कटा बाटे। नहीं चार बूंदी बरसे, सब ओही में होइ जाए लीद। दाई लिए छुट्टी मिल जाए, इतना कटा बाटे। बैठ के हुआँ कोठरी में गाथा ना गाओ, चलो जल्दी हमरे साथे चलो। जाई देखी तो कल्लू बेटवा, बूढ़ा का है गोहरावती है, कहती है चला गोहूँ बाँधे। जाई देखी तो बंधा आई, का करबे अकेले हियाँ बैठ के अपन ललका दखिनहा बाटी बनौबे करिए खाना वाना। हमार जीव काहे में लागत नाही ना, यही जान लियो। बस हमार जीव जरी गवाए। चला भैया, चला कल्लू, आओ चली, चला हमरे साथे चलबा खेते में कि घरे रहबा? चला बड़की अम्मा, चली तोरे साथे होइ आउ, नहीं गौवा के बलिया दिन बैठे पाम बैठे बैठे। का करबे हियाँ, घूमबे करबे। कब से गोहरावत ही एका मोटकी का। ई मोटकनी भतार काटी, ई घरे से ना निकसे के मन कहत है। वही चूल्हा में हली रहे, तब बत बनवारी बेटा हमरे कहत है, माई एका उठत बैठत चार लात मारा करा, तो ई शुद्ध रहे, ऐसी शुद्ध ना रहे। तौने हमरे बनवारी बेटा के छिनारा लगइहैं, दूसरे से बतलात है, तीसरे से बतलात है, हरदम इल्लिम लगावा करे, हरदम इल्लिम लगावा करे भतार काटी बेटवा का हमरे। नाही ना जइ दिन रहे, सुख से रहे दिए। परदेस में रहे, तब लड़ाई न करा करे फोने में, घरे आई जाए तब करे झगड़े सूझी रहे और कुछ नहीं। हरदम। आओ तो बताई अब्बे तोहार हम, तुम्हें चढ़ के लतिया दी, तोहार निकर आवे कांचिया। अरे अम्मा, वही तो कही थी, इनके लगमिया खींच के रखा करो, बोला तू नहीं सुनतू, तू एकदम नहीं सुनतू। कही दू अलग, अपने अपने मन के होइ गई, महीना 15 दिन बनाई खाई। ये तुसे कही थी अलग ना करो इनका, इनका खाए बिना उपास कराओ, तो इनका दिमाग खुले, ऐसे ना दिमाग खुले इनके, जय जय नहीं है। हाँ भाई अम्मा, काहे गोहरावत रही हो? चला चलतिया खेतवा, चला गोहुआ बंधुआ है, चला। का करबे हियाँ अकेले बैठ के? कब से तूका गोहराइत है भाई के कोठारी से निकसी तू? का करत रहे हो पहले घर में? हैं? दोपहरे के चलबू तो कहबू हमरे घाम लागत है, तो तोरे घामा लागे लागे। सुकुवार भई बाटू, एतना घर से नहीं निकरे के मन कहत है। काट के लाग दे दे खाबू, लाग कह के दे दे खाऊ घर में बैठे बैठे तू। मोटकना, मोटकना नहीं के, निकसे के ना मन कहत घर से, लाओ निकर जाई। अच्छा हे बूढ़ा, तुहू जिन बोला, जान गयो कि नाही? पितकू अपना लगवा, चलत हुआ तो चला, नहीं तो कहबू हम जाबे न करब, गुस्सा लगोबू तो। एका जान लिहो, हरदम जब हुए तब हमें कर करावा जिन करा, जान गयो कि नाही? हरदम जब हुए तब हमका उ बना लई है। लइ लिया मोटकना तू, तू लइ लिया तोरे दइ दी, तू बहुत तू अपने मन का होइ गया, मुँह तोहार बहुत तेज है, तू लइ लिया तो तबे शुद्ध रहबो तू, मोटकना नहीं के। हे बूढ़ा, एक बात या माँ बार छोड़ दू, छोड़ दू, अरे माई हो, माँ बार उखाड़ती है। अरे दैया रे, छोड़ दू बूढ़ा, कहा था या माँ बार, नहीं धमाओ तो आर उखाड़े का जान लियो। नहीं मोटकनो, आ तुका छोड़ब ना, तुका लथिया के मारब, त लइके चलब खेते। घबरान काहे बाटू तू? अरे माई हो, अरे दैया रे, अरे राम हो, ये बुढ़ियावा मार डाइस हमका, ये बुढ़ियावा बिटिया मिलके दुइनो, ये बुढ़ियावा बिटिया दुइनो मिलके हमका मार डाई है। ये चट्टिनिया जौनिया है, ये चट्टिनिया, अरे दादा हो, ये चट्टिनिया बुढ़ियावा बिटिया चट्टिनिया है, ये चट्टिनिया तो हमका मारिस ही, मारतिया दुइनो मिला जुट के, केहू बचा लिया भगवान। मोटकना, मोटकना नहीं के, तू आर लइ लियो। तब्बे त हमार बनवारी बेटवा कहबे करत है, अम्मा हो मोटकी के जतने लतियबू ओतने कम रहे। तब्बे कहत है, तू आज काट दी, दू जनी मिलके महतारी बिटियो, तब्बे तू सुधरबू, ऐसे ना सुधरबू। हाँ ही रे दैया, या मोरी माई दखिनाही देख तो, बड़की जिज्जी का ई घर लुटनी बुढ़िया मार डारतिया। हाय रे दैया, एतना इनके दू जनी के हिम्मत। रुक जाओ, रुक जाओ बूढ़ा टूढ़ा, रुक जाओ, तुका काट दी, तू सुधर जाओ, घबरान काहे बाटू। टूढ़ा, जौन तू बड़की जिज्जी के गत करती हो, महतारी बिटियो मिलके। अरे ललका जिज्जी, सही छोड़ो तू बड़की जिज्जी। तब्बे सही रही है। अरे छोड़ो तू। जैसे जैसे चाहत है, वैसे वैसे हमारी अम्मा हमार सथवा देती हैं। ऐसे तो हम चाहत है हरदम एक काड़ी जाए, छोड़ के चली जाए हमका, मोटकना।